हाय रे दादा, अइसन कोहड़ा तो हम जिंदगी में नाहीं देखे रहन। इही दखिनहिया भतार काटे खेते में अइसन कोहड़ा लागत है दादा। जाना भगवान कहत हई, अब्बे हमरा सब बोए दी तो जरती पर जाई, फरबे नाहीं करी। अइसा तबकी देख रहन पूरा खेतवा लाल लाल भरा है, ओइसा अबकियो है रे दादा। भैया, तबकी तो हम चूक गए रहन, एकरे खेते में के एक्को कोहड़ा नाहीं चोराए, लेकिन अबकी कहत तो हई भैया, चाहे जवन करम करे के परी ना, कोहड़ा तो हम चोराए के रहबे। भैया, कहत तो हई विश्वास नाहीं परी ना, कोहड़ा के सब्जी सादी और अरवा चाउर के भात मिल जाए हम्मे जाने भगवान। कहत तो हई भैया, बाबू लोग यस खाब, यस खाब कि पेट फाटे के नाहीं डराब, जाने भगवान कहत हई। अरे हमार दिमकवा नाहीं काम करत बा, अरे मोरी मैया हो। अरे दादा, हम बउराए जाब। अरे मोरी मैया, दिमकवा गनगन गनगन नाचत बाटे। भैया, अइसा तबकियो हम पगलाए गे रहन, लेकिन तबके ज्यादा तो अबकी हम पगलाए जा, पूरा खेतवा लाल लरी भय बाटे रे दादा रे दादा। अबकी तो लागत हमरा जैसे बेहोशी आई है। अरे मोरी मैया रे दादा, अरे बाप हो। अरे हे, अरे हे, के बा हो हमरे कोहड़ा खेतवा में हिया? हाय रे ददई, हाय रे बपाई, अबकी लागत बा दखिनहिया भतार काटी हम्मे पकड़ ली। अरे मोरी मैया, अब का करी? अरे दादा हो, अब का करी? अरे मोरी मैया, कहाँ लुकाई? अरे दादा रे दादा, कहाँ लुकाई? नाहीं तो ये कही भतार काटी कि बड़की जिज्जी हमरे खेतवा में कोहड़ा चोरात रहिन। अरे ददई, मारी पूरा गऊ हमार नौआ गिन्हाई दी रे बपाई, कहाँ लुकाई रे दादा? अरे मोरी मैया, यही रहिन, कहाँ चला गईन? अरे मोरी मैया, बहिन यही रहिन, कहाँ चला गईन? अरे दादा, के रहा हमरे खेतवा में जे तनिक मनिक ना पता होई गए? अरे भैया, अबहिन दमाने रही दादा, नाहीं कि दखिनहिया भतार काटी ना, एतना हरामिन है कि मारी पूरा गौवा में हमार बेइज्जती के धज्जिया उड़ाई दी। चलो भाग गईन, बड़ा नीक करिन। अब चली हमहू दुई कवर खाए ली, तब गेहूं के बंटवारा करी। गए, गए दादा गए। अरे दादा, आज तो हम्मे भगवाने बचाइन है, रामो राम कहत हई, नाहीं तो ई भतार काटी आज हम्मे रंगे हाथ पकड़ दादा। छी। अरे मोरे राम हो, अरे दादा हो, यही लगे भतार काटे छिकी आव का, हाँ? इहे मना कहत बा कि नकुनवा काट के बहाई दी। अरे हे, ई के हुए हो? हाँ रे मोरी मैया, जा बड़की जिज्जी तू हो। भला भा नहीं के मारू, हमार पूरा खेतवा सत्यानाश कर दू नहीं। हाँ रे मोरी मैया, कोहड़ा चोरावत रहू, जा बड़की जिज्जी तू चोरावत रहू कोहड़वा। कौन बड़की जिज्जी? कौन बड़की जिज्जी? कहाँ के बड़की जिज्जी? बड़की जिज्जी ना होई, बड़की जिज्जी ना होई, पिपरा पर के होई, पिपरा पर के। बरम होई, बरम, बरम, बरम रे बरम, बरम होई रे बरम। अरे बरम महाराज, तोहे कोहड़ा चोरावे कौन जरूरत रहा था? तोरे कोहड़ा बना था का? दुष्ट, पाजी, नालायक, मजाक करती है हमारे को साथ। हम तुमको भस्म कर देगा, तुमको भस्म कर देगा, श्राप दे देगा, तुमको श्राप दे देगा। तू मर जाएगी, मेरे को सब्जी नहीं बनना है, तेरा खेत बर्बाद करने आया है, तेरा खेत, तेरा खेत बर्बाद कर देगा, सारा खेत तेरा बर्बाद कर देगा। अरे महाराज, ऐसे कवन गलती होइ गया दादा? तोहार पटीदार तोर, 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 तोर पटीदार तोर। कइले रहन तोकरा घर में काला धागा, ते नागे है, ते नागे है, नागे है, नागे है। तोर सब सत्यानाश कर देब, खेतवा से शुरू लगाए ने, तोर पहिले खेत फूकब, घर फूकब, सब सत्यानाश कर देब। अरे महाराज, हम निहुर निहुर चली तो हम काला धागा देखब? अरे बताओ महाराज, काला धागा कहाँ देखाई? हाँ, तो ना देखाई, ऐसे भुगतो, ऐसे भोगो, ऐसे भोगो। अबहिन का, अबहिन तो और भोगबे रे, और भोगबे। अरे महाराज, हमसे बहुत बड़ी गलती है, जो बहुत बड़ी गलती। बताओ महाराज, कैसे शांत होबो? हमार रक्षा करो, हमरे लड़कन के रक्षा करो। हाँ, तो हम मोटका के भेष में आई और गाँव के सबसे दमंग औरत है मोटकी, वही के भेष में आन है। ओकरा बल बहुत है, पूरा मारी तहस नहस कर दी। अभी एक काम कर, अगर आपन बनावे चाहत हो तो कोहड़ा तूर के मोटकी के यहाँ पहुँचाए दे, उ बनाई और खाई, ओकर जीव आनंद होई, तो जान ले तोकर भला होई, तोकर भला रे। और एक दिन नहीं, रोज पहुँचाए पड़ी, रोज रे, रोज, रोज, रोज। अरे महाराज, पहुँचा दीन करबे, पहुँचा दीन करबे। हे बड़की अम्मा, बड़की अम्मा। हम बड़की अम्मा ना होई, पिपरा पर का बरम होई, बरम। हे बरम महाराज, हमरे बड़की अम्मा 10 रुपया दियत रही, तो तू 10 रुपया देवा करो। हे दुष्ट बालक, जौन कही तौन कर, कर, कर। एका रोक ले, ना तो अब्बे एका खतम कर देब, खतम। अरे महाराज, गलती होइ गया, लड़का हो, गलती होइ गया, बतावा, जवन कहा तवन करी महाराज। ये लड़का से कह दे कि कोहड़ा लेके पहुँचावा हमरे घरे। रोज एक कोहड़ा, संझा एक कोहड़ा, सुबेरे एक कोहड़ा। ठीक है महाराज, ठीक है, हम तुरंत पहुँचाई थे। हे बरम बाबा, हम गाना सुनाई दी। सिद्धू जी नाई। तोहन कुल के हमरा हँसी मजाक सूझत रे, अब्बे भसम कइ देब भसम। अरे नाई महाराज, लड़का हो गलती कइ गया, महाराज लड़का हो गलती कइ गया, क्षमा कइ दे महाराज, क्षमा कइ दिया। काली साड़ी लाई दा बालमू कमर में छिप जाए, काला साड़ी लाई दा बालमू कमर में छिप जाए, कमर में छिप जाए, हाँ कमर में छिप जाए, काली साड़ी लाई दा बालमू कमर में छिप जाए, काली साड़ी लाई दा बालमू कमर में छिप जाए। कोहड़े के साथ इस बालक को कह दो कि रोज हमको एक गाना सुनाए। अरे उहई सड़िया देवर मोर लाए, अरे उहई सड़िया देवर मोर लाए, अरे देखी देखी देवरनिया जरी जाए, काला साड़ी लाई दा बालमू कमर में छिप जाए, काला साड़ी लाई दा बालमू कमर में छिप जाए। महाराज खुश भयो? हाँ बालक, हम तोहरे पे बहुत खुश हई। महाराज, तब 10 रुपया दे दियो। हाँ, तो कोहड़ा ले चल के पहुँचाओ, हम मोटका से बोल देंगे, 10 रुपया दे देगी। अरे बरम बाबा, तब तू रोज आवा करा हमरे घरे। अरे दहिजरा के पूत, तोरा डर नाई लागत रे, कालू बाबा, करठवा। अच्छा ले, हम चलित बाटे, अब अपने मोटका दीदी संभारो। अरे हे बड़की दीदी, अरे हे बड़की दीदी हे, अरे हे गाँव वाला गोहार लागो हो, गोहार लागो, बड़की दीदी बेहोश होइ गई। अरे हे गाँव वाला गोहार लागो, बड़की अम्मा बेहोश होइ गई। अरे हे बड़की दीदी, तुम्हें का होइ गया हो? अरे हे बड़की दीदी, अरे देखना उठवाओ हो, बड़की दीदी को उठवाओ। हे बड़की दीदी, अरे हे बड़की दीदी, होश में आओ हमार बड़की दीदी। अरे हाँ, अरे ई का रे भतरा काटिन, हम्मे काहे पकड़ा है तोहने? अरे बड़की दीदी, पिपरा पर के बरहमवा तोरे ऊपर रहे हमारे दीदी। कहीं से कि एक कोहड़ा बड़की दीदी लेके आओ बनावे खाए। अरे बक भतार काटी, हम कोहड़ा ओहड़ा नाई खाई जाने, हम्मे नीक नाई लागत है। अरे हमार दीदी, हमरे जान और जिंदगी के बात है, हमार दीदी खाई लियो, हमार दीदी खाई लियो, हमार दीदी, कलुआ के हाथे पहुँचाए थे अब्बे। कहत रही वह खइहे, उनके आत्मा जुड़ाए तो हमरे सब सुखी रहब, हमार दीदी तो खाई लियो, हमरे सबके नाते। अरे तब ऐसन बात है तो रोज कोहड़ा खाब हम, दोनों टाइम खाब कोहड़ा। देखो भैया, आ रहे भतार काटो हमें पकड़े चोरी करत। देखो जवन जुगाड़ लगाए ना कि रोज पहुँचावे एक कोहड़ा, ओह ना आए दोनों जून। अरे देखन हाँ, बड़की दीदी फिर तो ना दिमकवा चढ़ा। हाँ ललका दीदी, कुछ बरबरात ही। भक भतरा काटिन, हम ही बरबरात है ना कि हम यहाँ कैसे आए गए, हमरे समझ में ना आवत बाटे। अरे बड़की दीदी, तोरे कुछ ना याद है? भक, हमरे कुछ ना याद है। अरे बड़की अम्मा, 10 रुपया हम्मे देवे के रहू, वो तो ना भुला गयू। भक दहिजरा पूत, तोका तो हम 10 रुपया रोज दीत है। तब तो ठीक है बड़की अम्मा, अपन तो काम बनता तो भाड़ में जाए जनता।